दीदी निकलबो। आवा। ले, टांगा, टांगा, टांगा। चल, अरे, अरे, रुक जा भैया, रुक जा। अरे भगवान बरसिहैं तो भीग ना जाए हम आई। जल्दी आओ दीदी। हमरो दीदी के बावन काम रहत है। चला, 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 चला। चली। अरे, अरे, भैया, भैया, रुका, रुका। गैसिया तो कुकरवा धइन दी नहीं। अब हमरो माथा सनकावत यहाँ। दीदी। अच्छा, अब चला। चली, चल दे। हैजा गाड़ू चलावे सहूर नहीं है, कहीं हम चला 24 इंची दे दे। 24 नहीं, 25 ले अपन, अब हम जाब वो कतो ना, हम जाते ही घूमे। इनका माटी दिया, उन्हों कहे ताई लिया चलत, लिया के ना चली है, घूमे कहो चला जी है, जा हैजा गाड़ू कुलू घूमबे करबे तू। कहाँ गए यार काका, दिखाई नहीं सुबह से, पता नहीं कहाँ। काका, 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 लिया चला, हम लिया चला, काका, काका, लिया चला, काका, लिया चला, काका, लिया चला। उधर, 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 उधर साले। जा यार, काका बेइज्जती करा जा। साले, ऐसे हमार दीदी खुदे गरमानी है, ये और आई हमका गरमानी है। ये सही लिख, लिख, लिख। पप्पा, सूरज की दीदी गरमाई गई। नहीं। हाँ। कब? कल क्या बताओ था हमसे? कै बजे? संझवा की। गा सारा भी बताए दे सबका। गा बोल, बोल दी। ये तो गोरू से जीव उबियाइ गया है एकदम से। यह मन करा था कि सारे गोरुन के हाँकी एक दिन ले जाए चंदीगढ़ के मेला में बेची नहीं आई, इनका दिमाग खराब हो गया है गोरू से। पीछे बोकरियो बद्धी करे वाले नहीं आवत हैं, नहीं करा। का यार, कप्पा तोका इतना नहीं देखात है यार, सीधा टक्कर मारत है। जब जानत है टर्निंग है, संभाल तो करा चलावे के गाड़ी अपन। अरे हम तो संभाले चलते ही, तू एकदम स्पीड, ओवर स्पीड चलता है। स्पीड वाली बतिये होइ गया बा, स्पीड वाली। का बा भैया? ना बताई, सूरज जौन दीदी नहीं ना? हाँ, हाँ। गरम हो गई। कहाँ बात करता है? अरे भैया यार, हम तोका एकदम ताजी खबर बतावत हई। यार, हमका नहीं जानकारी रही से। हम बतावत जौन है, गरम हो गया। देखे देखा। काई बताए गवा कप्पवा, लागत है कोनो बात जरूर यार। ए भौजी, असो, कहाँ गऊ हो? का बाटे? ए, बस वो मुँह कहाँ चली गई, पिछुआरवा? गरे सेम तोर। आज कहाँ देखाई गए हमरे दुआर? ए भौजी, एक ठे बहुत बड़ी बात होइ गया बा। पूरे गौना में कुल हा हा होर मचा बाटे। इनके जौन सूरज की दीदी नहीं ना, वो गरम हो गई। तब थैया गड़े झूठ बोलता है। ले तू बतावत क्या, हम कम सही बतावत है तोका, चाहे माना चाहे जी, का भोजिन माना तू बता, जा तो जा। दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। दबदबा था, दबदबा है, करतिया है। काहे मारतिया है? तोका हियाँ माजे बरे पठे, तोका दबदबा वाला गाना गावे बरे पठे। नहीं देवी जी, गलती होइ गई हमसे। ई तरह साफ करबे, हियाँ बगली राखी धरी, यहाँ ओसे नहीं का जीभी साफ करबे, काहे खा? अरे हम अपना बिना नहीं गावत रहे, हम तोहरे बिना गावत रहे। हमरे मेहरारू का दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। अबहीं सही करे, और जल्दी एका मांज के लेके आवा। जौन आदेश हो देवी जी, आपका आदेश सर आँखों पर है। आप चलें, हम आवत हैं। हाँ, जल्दी लेके आवा। आप चलें। बियाह करे ससुर नरके है। बियाह करे कौनो ससुर सुख नहीं मिला। सोचे रहे राजा की तरह रहबे, जौन राज मिला है पूछा जी। ई का करता है? कुछ नहीं भौजी। मांजती नहीं का दीदी? नहीं, नहीं मांजे धोवत ही, तो ऐसे धरा रहा, हमके वो कुछ उठा दे, हमके मैं उठाए ले चली। चलो तोका एक चीज बताई। चलो, चलो घर आओ। बैठा भौजी। कौन बतिया है बतावा? सुने एक दीदी गरमाइ गया है। दीदी गरमाइ गए हैं? हाँ। के कहत रहा? ओ नहीं। करे हैजा गाड़े। तू भुइँ में बैठा है, इनका बैठा है यहाँ ऊपर। अरे भौजी, यहीं बैठा दीन तो का भवा, हम अपने घरे आए हैं। भौजी, यहीं तू करवा में बैठा ले। आओ भौजी। तोहका हैजा गाड़ू ना कौनो काम नहीं है। का हो बताओ तो बहिनी, तई महू बता दे। सुने कि गरमाई गया है। के गरमाई गया है? तू ही न और के? के कहत रहन एकरे माटी दीन जाए का कौनो काम नहीं है? पर नहीं कप्पा। इनका कप्पा हैजा गाड़ू का कौनो काम है नहीं। चल निरहुइया तो आज बताई उनका। अरे तो इतना जोर से दिन डांटा करे डर लगा था। अरे चल बे। चल। हमार आधार कार्ड हेराइ गया है, काटा जिन, हम सुई न लगवाए पाउब, जान ले। और सुन ले, हमू सुना, हमू सुना, मूड़ी नीचे जिन करा, हाँ भाई, आराम से। पोंगा के बराती मा पेया कम, ठीक है, ज्यादा जिन पेया, भले वो कैंटीन के माल मंगावत है ढेर। चला, हैजा गाड़ू बियर उयर जिन पेया, हाँ। या कुकुर डांस चाप करे खूब। करे हैजा गाड़ू। का भौजी? पूरे गांव में का हल्ला कइ दे, अरे माटी दी उन्हें। गाँव कौन हल्ला? का बाटे सबसे चिल्लाना है? अनिसवा से का कहत रहा है? हम का कहत रहे हैं? चली पुछाई? पुछावा का, हम का बतिया बतौबू का कहत रहे? ऐसे कैसे तेरा चली जावत यार? और ज्यादा टाटे करबू ना, काट फेंक देबे ही गड़हे में बहे। ए! बता देत ही। ए बे, ते चुप रहे। सारे ते देखा यार, वाह, कौन? यार, चुप गए, बोल। चुप रहा तू, बोले देबू तब तो बोली। तू जिन बोला, तू मेहरारू का के सारे बेकार है। अरे यार, रुक जा। तू गाँव भर में सबसे का कहा था, ये गरम होइ गए हैं। अरे यार, हमका जब भैया केहू बताइस तब तो हम कुल गाए हैं। के बताइस तोका? बताइस? हमका बताए न निमरुआ के नहीं है, उन्हें बताए न है। इनका माटी दिया, उन्हू का, निमरू का, एक तो नीबर दूबर और रहा, आज इनका हम बिना लीले मानब ना। चला पहले उनके लगे बताई, चला। मुँह देखा, ऐसे बीपी लो होइ गया भाई। पहले तू चला, बीपी लो भाई। हम ना जा, तू अपन जा, हमार पिलवा रोवत बताए कि यार, ऐसे बड़ा कम करा, करो बात रहो, करो छुपावा करो। चिल्ला जिन, चला पहले निमरू लगे। अरे चलत ही। हाँ, सारे जिंदगी धिक्कार यह सारी। चलो जल्दी जल्दी आओ। इनके हैजा गाड़ू गोड़न तापा नहीं है, दाई रखना। चला। ए पीवान, पीवान। ए नहु एकदम भीतर में घुसे रहा। अरे तो घर रहा भौजी, तो घरे में ना रहब का, दुआरे रहब का हर वक्त? ज्यादा चिल्लाया जिन, हमार मनसेधू बने कोशिश जिन करा, हमार असली मनसेधू या बा। हमका का जरूरत है तोहार मनसेधू बने, हमरे मेहरारू है, समझ में आ कि नाही? ज्यादा हमसे टटाया जिन। हम नहीं टटा रहे, लेकिन पहले बताओ तू काहे बरे इतना चिल्ला चली जाती है खोपड़ी पे चढ़ा के? निमरुआ से का कह रहा है? हम का कह रहे निमरुआ से? हमारे मनसेधू ज्यादा टटाए बात ना करो, बता देता ही। तू तो ज्यादा बोलबा जिन करू, तोसे तो हम मुँह नहीं लगावा चाही। काहे मुँह लगावत क्या है? तोसे कहाँ लगावत है? हम तो अच्छा, चुप रहा। अरे, चल, चुप रहा। चुप रहा। कैसे चुप रही? अरे, जौन बात किया, ओकर काबू का नहीं का, तू दूजे चौ, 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 चौ लागी। कचकचात तू हमको तो नहीं देखा। का कचकचात यहाँ, यहाँ दुआरे तू खुदे कचकचात। अरे, तू चुप रहा यार। पहले चला, हैजा गाड़ी। ए! धीरे बा, धीरे। गिर। काहे बरे इतना गुर्रात किया, बतावा हमका। तू बोला है यार, तू काहे बोलतू नाही? साइलेंट हो जा एकदम से। अरे यार, उनका का बोला क्या? का चाहता है, दू जनी लड़ी ले? तो का है क्या? का? अरे काहे के भैया? तू हमरे मनसेधू मत बोलिए। अरे! इनका। फिर मार। ज्यादा तो हाथ चोट चलती है भाई, तो हाथ जुताई पकड़ के उठा के लड़ा दे देवलिया में। अच्छा चुप रहा, तोरे सब के लड़ाई चक्कर में सबका मूड खराब होइ गवा। अपने मेहरारू के रोक ले, बहुत चुप रह। तू कहाँ बहुत धीमे बाटू जो इनका रोक ली। अरे यार, लड़ा के दू जनी यार, लाखन तू खात है। उहे तो कहा तो यार, बता ढकेल दी इनका हमका। ज्यादा मस्ती है इनका, पकड़ा दू जनी, के दू जनी छुड़ाई, चला, लड़ा। चला, चला, ए, रुक, रुका, झगड़ा जिन करा। पहले बतावा का बतिया है, काहे इतना चिल्लातिया है? बहुत आया लड़े मार दू जनी। हमरे मनसेधू ज्यादा गचर गचर ना बोला करे, बता देता ही। ज्यादा तू या, या, बीपी लो होई के गैन, गैन। पहले इनका ले चला अपने घरे, आ यहाँ डकर डकर लड़े हमसे। कसम मार और होत रहा, तन पहले लुढ़क जाई है। पसेरी भरे के हाथ पर भरे, आए हैं हमसे लड़े लड़े। ये सभे घरा छोड़ छोड़ का जनी कहाँ चला जा दी, जौने दिन। चक्कर मामा मनसेधू भवा हो। और का करे? अरे, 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 ये हमरा ज्यादा चरचराओ जिन। वो ज्यादा चरचराओ। का हो गया का? का रहन हुआ फौजदारी करे हमसे। गिर पड़े ना पुनाए। कहाँ है घर? बाबू, आई है, हैजा का खा ली से। देख ला बाबू, अपने पतोहिया के संभाल ले, बता दे। देता है। ज्यादा चरचराऊ जिन, नहीं भाई, काने नीचे एक तमाचा मारा। अब भाई, नहीं, छोटे बड़े के अदब करा कर। अरे, तई के शांत रहा, हियाँ देखत गया, हमरे बेटवा के जीव के लाग गया, तोहरे सब जने के चरचराए के लाग गया। कतो जाइए पहले। एक हाथ दिया, हमका खाए ले। एक हाथ दिया, हमका खाए ले, पूरा खाए गए अपने ओका। चुप रहा भाई। चला अपन झेलें, चला। ये हमार जीव पीरात है। अरे चुप रहा, चुप रहा बेटा, चुप रहा। तोहका कुछ समझ में नहीं आवत तई के देख रेख करे के चाही, तोहका तू खुदे एकदम तोहरे पे का है, तुहू जात रहा हमका देखे, देखे जैसे तुरंते तोहरे चक्कर आई गो। ए, पहाड़पुर से 1-2 लीटर वाला एक स्प्राइट मंगा देते। दे, या देखा था, दवाई नहीं स्प्राइट पी है, तनके चेचिस बाढ़े गई होए। दवाई लेके आवत है बेटवा, चुप रहा, चुप रहा। दवाई दिलावा, नुकसान करत हुए, स्प्राइट ये ले ला, चार पाँच समोसा ले ला, बस। पेटवा का आराम। बाबू जल्दी ले आओ, जा। स्वामी कहत रहे तोहका कि ज्यादा बोला जिन, जानता ही तोहार बीपी लो हो जात तब हो। अरे का न बोली, मारो एकदम। हाँ। तोहका मारे के रहन, उनके जौन पेट धोंधा से निकरा बाना, पुचकिन जाता है, दांता गड़ा ऊपर। संझा सवेरे मार मार हमको खुदे खा लेती है, हम केका मारी। अब ना बोलब कुछ स्वामी, मगर इस तरह जिन करा करा ना। हाँ।